नए साल में प्रोग्राम करे का है। का सहयोग चाही, हम खड़ा रहब भाई। खड़ा रह के का हुआँ अचार छिलबे? ए हिसाब से तो मुखियाइन फिर वैसने टहरत होइहैं। अरे अब उनका पूछा जिन भैया, उनके पाँच गुरखुल का गड़ा है, लेकिन सुई नहीं जुहात या निकाल दी, कैसे निकारी? महारानी गाड़न कोनो काम न रहे, आए के दिन भर बेवड़ाई करिहैं और ले जइहीं रेंगावा, पैसा ले जइहीं चंदा चंदा कई कई और चपिहीं दारू। आवा अबकी तो खून दी करे रे इनका सब पकड़। 500 रुपया देहे सारे, 2000 का राशन खाब। के काम करे यहाँ कलुआ। अरे तो हाय सबसे जो है यहाँ। एका लइले चला जा, जा बताती हमरे मार तो हमरे मन से तो तुम नाश के घर महारानी गाड़ू हरेन। एके दुल्हन आई? ई कलुआ के मेहरारू बा। अरे तो भैया, एका काहे बहार बहार दे दिया? सबेरे से कुछ खाए नहीं, गांड तो जर जाती है, हम आए ऐसे नहीं। महारानी गाड़ा ज्यादा। अरे, अरे राम रे! यार, मिला उला जाई। अरे, पूछा ना नए साल। भाई। का यार भाई, एकरा नमस्कार। नमस्कार भैया, तै तैसे बतलात रहे यार। अरे, कहाँ बतलात रहा? अरे भाई, आइटम और बढ़िया। अच्छा, अच्छा। तै रखा भाई, बाद में बात करी। हमें कहा था? हाँ। नया साल आ गया, कुछ पार्टी वार्टी होए? हाँ, देखा हम दो दो ठी गर्लफ्रेंड यार, एकदम चूस ले आए हमका। हाँ। बहुत करब, बहुत कराब तब भाई। हाँ। भगोला, कुर्सी उर्सी, कराही उराही के व्यवस्था कर सकित भाई, बाकी जौन कहबा 10, 20, 50 दे देब, 100 रुपया तक दे काम कर, तू भगोना कराही के इंतजाम कर दिहा, हाँ। हम मार देबै। तो व्यवस्था यार, जौन पकौबिया उकौबिया कहाँ से आई? वह तो सोचे वाली बात यह है ना। ऐसा करा ना हो, चला चंदा इकट्ठा करा जाए, जौन होए हमरे तोरे मिलावा जाए, और का कीन जाए भैया? भाई देखा, न हमरे पैसा, हाँ। तू तो दू दू ठौरी से बर्बाद भा है, हाँ? आ हमरे तो एक्को नहीं है, तबो बर्बाद है, एकदम निठल्ला ही। ना है तो फिर व्यवस्था करा जाए ना यार, चला। आवा चला कि मांगा जाए ना, इतना बड़ा है यार दोस्त हम। हाँ, आओ चला, चला। पहले व्यवस्था करी। का हो? हाँ भैया। कहूँ गा रहे बगैर नेवता के? हाँ यार। और आज बहुत अच्छी खासी सेवा भता है। बहुत बढ़िया भाई बात। बिना नेवता के कहूँ जाए लायक नहीं है यार। तो बगैर नेवता के गा रहे है? अरे बगैर नेवता गए बहुत पछतात है। ते का भवा है? अरे दुतियावा गए यार रस्ते में, वहीं। वहीं? हाँ, चपक के खाए, अरे यार। जूता ला। अरे दिव्यांश भैया, जय राम। नमस्ते, अरे नमस्ते। कल्लू भैया। अरे बैठा, बैठा, का हाल है? का बताई भाई। और दिनेश, और दिनेश भैया? बैठा, बैठा। का तई भैया, अरे। हाँ। नया साल आवत है हो। का भाई? हाँ यार, नया साल आवत। तो अरे, कुछ पार्टी वार्टी होए ना? होई, होई, बिल्कुल होई भाई। हर साल की तरह जैसे होत रहन, वैसे करा जाई। हमरे पास पैसा की नाही है यार, होई ना पाए। नहीं, ई नहीं। अरे यार, देखा काहे ना होए? टाठी लोटा के व्यवस्था हम करे ही। हम बर्तन माजे के व्यवस्था करे। बर्तन माजे के व्यवस्था उनके है, बाकी उहे एको पैसा बिना एकरे जानता है ना, खंभा और उहे मुर्गा व्यवस्था करे के है, बस कैसे उ करब है। बात सुना, कमा धमा के आई थी, अब पहुँचते मान मेहरारू जवन है, कपड़ा झरिया लेता। भाई, एको पैसा रहत है, तो सब जौन सहयोग पहले हमारे बाप खाए पिए मिल जाए, खाए। गा रहे नेवता। होई जाए। हाँ, नेवता रहा ना, मिला नहीं रहा। गा रहे। अब भाई बिना नेवता का चला गए खाए। भाई जूता लाठी पड़ी। हटा यार। कहाँ, कहाँ पड़ी है? पड़ी यार, वही पैसा खर्च हो गया दवाई में। सुना विकास भैया। हाँ भैया। चपहाना का है, बोलती नहीं निकलती है। कुछ नहीं, इनके सब कुछ होई। 2 दिन बाद, हाँ, 2 दिन में व्यवस्था करा, हाँ। कैसो भी करा। हाँ। भैया हो, 100-50 रुपया देबे, तबो होई जाई, बाकी चलते ही उनके जौन मुखिया है नहीं, काका। मुखिया काका, हाँ, हाँ, वो। उनसे ले लेते ही हम व्यवस्था देंगे वो। ठीक है, लेकिन अपने जेबा से एकदम भरपूर रहे। का पता मुखिया मुखिए हैं, मुकर गए तो फिर शुरुआत ना हो, पहले कल्लुए भैया चंदा से इकट्ठा करे। देबे चंदा उंदा? हाँ? चंदवा कुछ देबे? रुका देखी है कि नहीं। विनीत भैया, तू दे यार। हाँ यार, अरे यार। ई 100 रुपया में का होई यार? अब तूने तो कहा है 150 जौन होए दे। 3000 के टोटल खर्चा है। अरे यार, 100 रुपया है, ले ले। एका तू धरे रहा, 70 रुपया पौवा मार ले। पैसा तू देता है। का तो? तोरे मालकिनो आई गई। हाँ, ले, और चिल्ला। अब वो न पहुँच सामान मंगाओ तो ना लेके आवा, पैसा दे में आ गए यहाँ सबके। का करी? तो उसी मांगा तो हाँ, दारू के पैसा सब देने। दारू, अंडा, गोश्त, ये चाहे सब। यही चापा सबके हो। अरे, हम तो पार्टी की व्यवस्था करत रहे, नए साल पार्टी आवत है। हमका सब दे यार, अब हमारे पार्टी हुई, पुरानी बात यार, अपन निपटे। हाँ, बात। ले, तू ले ले यार, 500, ले। विकास भाई, आओ, चलिए, हाँ, ये दू जने अपन निपटे यार। अब ध्यान दे, चंदा मिली तबै आया। अरे, उपाय ना करा बे यार, जा तू। तबे आया। जरा। बेकार आदमी है यार, मेहरारू गुलाम है। आओ बैठा। वहीं बैठू, लगे भी ना हो। नहीं त का करबा तू? कुछ करब ना भाई, गए रहन, कहन इज्जत वाली बात यह, दे द्या 100 रुपया रहूँ, दे पड़े। काहे बरे देत रहा पैसे तू? आज, अब का करी, अब नया साल आवत है ना दे। नया साल आवत है, तोहरे नया साल आवत है का? हम जौन मंगाए रहे ओका नहीं समझ में आवत है, लिया नहीं पावत है तू। का मंगाए रहो? भूल गया, बताई का मंगाए रहे? अच्छा बतावा, जात तही लेता ना दे पैसा, चला हो गया। हाँ तो जा लइके आओ, नहीं तोहका घरे में रहे नहीं देब, हम बताए देते। का का लावे के बा? भूल गया है का का लावे के है, बताए ना रहे तोका। हाँ, याद है, याद है, लाओ अच्छा। छोलिया ओलिया जौन हो दे, नहीं तो ऐसे ही जाई। जा एक झिल्ली में लइके आवा देइहैं। पैसवा देना हो लेता यो। अपने पैसे लइके आवा, पैसा ना देबै। चल ठीक है। पता है का का लावे के है कि बताई? बताई दे। लिपस्टिक लइके है, बिंदी लइके है, ठीक है, चूड़ी लइके है, ये सब सामान लावे के है, क्रीम लइके है। ठीक है। ठीक, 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 जा जल्दी लइके आवा। जौन पैसवा है, वह दे दे, लेता है, अब का बताई, कमाई धमाई नहीं है। जौन तू पैसवा लावा, का करबा, पीबा तू? अरे यार, हम का पी थी। जाके लइके आवा, उठा तक नहीं तू यहाँ से। जा। जल्दी आया लइके, ना तो खुनबो करबै। जा। महारानी गाड़न कोनो काम न रहे, आए किहे दिन भर बेड़ई करिहैं और ले जइहीं रेंगावा, पैसा ले जइहीं चंदा के चंदा कई कई और चपिहीं दारू। आवा अबकी तो खून दी करे रेन कसक पकड़ के। विकास भाई। कितना भाव हो फलाने? 3000 का आवश्यकता रही है। हाँ, हाँ। और 2500 रुपया भा है, 500 रुपया अगर और हो जाए ना, ये सिस्टम बन मुखिया से जाए। चला 1000 ला आई थी, टेंशन काहे लेता हो? चला। अब। हेलो, हाँ बीडीओ साहब, वो इंटरलॉकिंग वाला जितना मैटर रहल, ओकर तो पैसा लगवा देता यार। एबरे पैसा के जरूरत यह है। अब दुनिया भर के मनई आवत जात है, नया साल आवत जात है। राम राम मुखिया जी। राम राम भैया, राम राम। और मुखिया? और ठीक है। ऐसा है बीडीओ साहब, रुका भाई, बात करते, कुछ साथी लोग आए गया है गाँव का। ठीक है, हाँ रखा। कहत है मुखिया जी। हाँ, कैसे चले हो भैया? बस वैसे मुखिया जी, कहत है नया साल आवत है। नए साल के प्रोग्राम करे का है। हाँ, हाँ। ई बरे आपसे सहयोग मांगे आए ही। अरे का सहयोग चाही, हम खड़ा रहब भाई। खड़ा रह के का हुआ, अचार छिलबे? अरे जवन बनौबे सब जने खाब पियब सबके साथे, आऊ का चाही, कौन सहयोग चाही? ई बात पॉइंट के करे। अरे मुखिया। हाँ। वो बने तब, जब कुछ मिले तब ना, ओमा लगबो कर पैसा वैसा। अरे पैसा इकट्ठा कर लेना यार तू सब जने। यार देखा यार, बीडीओ साहब का फोन आवत है बार बार यार। रुका, पैसा बीडीओ से बाद में बात करे यार। हेलो, हाँ रुका यार, बात करते थे कि आए हैं साथी लोग। नाही भैया, नाही। हाँ, हाँ, यह पैसा भेज दे जल्दी। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक, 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 ठीक। मुखिया जी, पैसा वैसा खूब लहावत है। अरे यार, एक ठे इंटरलॉकिंग के यहाँ काम रहन, हाँ। वो काम पूरा हो गया है। हाँ। वह बीडीओ के लगे फोन लगाए रहे, हम कहे कि जो पैसा पास हो जाए जल्दी। हाँ, तो कुछ दया दृष्टि आपन हमरो सबके ऊपर ऐसे रख दे। अरे तो का चाही बतावा, मोहे बका यार, तू सब जने यार। हक तो वही की, मतलब जो ना नए साल पे कार्यक्रम करवाओ वही। अरे करा, हम ओका अगर मना करत होई। तो का खाई न उबे? हाँ? खाई न उबे? अरे जगह ना हो तो यार, हमरे पछोरवा वाला जवन हुआ है खाली ना, वही ठाई कह जाओ, हम नजदीक रही पहुँचे में। अरे खाली पेटवा देखबे कि कुछ पैसवा, पैसवा। पैसा? हाँ, पैसा भरे आए। अरे तो यार, इतना बड़ा गाँव है, सब तो बटोर लिया हुआ ना यार। अरे तो गाँव में तू है। नरेगा में तो आप भूलत हा, कैसे हम जाई बटोरे हुआ? देख भाई, ये काम तो यार नाही होते हमसे यार। हाँ। समझ ले कि बहुत मोरियाए, मोरियाए ओकर रखे के पड़त, और जौन रख दे तो फिर ओमा से निकारत नहीं बनत अरे हमसे। कुछ ही दे, मुखिया है, गाँव के मुखिया है, तने तो अउबे तो समझ ले, उहे लेगे लेगे हेरबे। 16-32 आना कहा, ओका दे दे। 16-32 आना के जमाना गवा। हाँ। 1000, कम से कम 1051 दे। अरे का लियउब्या यार? अरे हमारे मुर्गा रहे, तंदूरी रहे, बकरा। दारू, बियर, ये सब अंडा उंडा रही और का? नए साल पे और का तोका भाई अय्यासी करबे का? अरे यार, अब का बताई, गजब आई जा तू सब जने यार। अब भाई देखा, फोन लगा रहे बीडीओ के लगे, अबे पैसा नहीं पास होइ पावत है। अरे ढेर काम रहत है यार हमरे जिए के भैया हो। अरे दे, हम कसबे जाए कार्यक्रम करी, आया तू हुआँ। ले, ले, अच्छा, 500 ले ले। हाँ। बाकी अउबा है। हाँ। जौन कम पाई, 1000, 2000 बाद में। हाँ। मान ला लेन देन किराना सामान का, इधर उधर का, मान ला बकरा उकरा का, मुर्गा उर्गा का। ठीक है, ठीक है। वोका होइ जाए, लेकिन पार्टी ओका ठीक ठाक करे। एक नंबर के मुखिया जी, एक नंबर के। अगर इतना कहि दिया तो विश्वास है हमका। अरे वो अगर पैसा पास भा होत ना तो अबहीं यार तोका 5000 नहीं, 10,000 दे दे। नहीं तो पास करावा ओका, पास करावा, फटाक से पास करावा। चला ठीक है। एड़ी रगड़ के बहाइ दा, पास होइ चाहे पैसा। अरे एड़ी रगड़े का, रगड़ रगड़ हमार चप्पल हेराइ गवा। ये देखा था, बगैर चप्पले खोई गए पैसा के चलतन। आवत जात, आवत जात ब्लॉक, आवत जात, आवत जात, सार चप्पल घिस गवा। मुखिया में नुकसान होता है तो का? अब पैसा नहीं पास बा, चप्पल लेई कहाँ से, लेकिन 500 अबहीं तोका दे दे। ए हिसाब से तो मुखियाइन फिर वैसे नहीं टहरत होइहैं। अरे अब उनका पूछा जिन भैया, उनके पाँच गुरखुल का गड़ा है, लेकिन सुई नहीं जुहात या निकाल दी, कैसे निकाली? का पैसे नहीं पास होता है। तोहार कंडीशन देख के लागत है हमका। चल तो तोही वही स्कूली के पिछवारे व्यवस्था करब, ठीक है? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। और समय से आ जाया। और आ गया तो तोहार किस्मत या, ना आया तो तोहार किस्मत या। एका जान ले। देर करबे समझ ले खतम होइ जाए, तू शिकायतो जी करे। अरे यार भैया, हम सबेरे से का आज से खाना छोड़ देते हैं। छोड़ा चाहे खा, उससे हमसे नहीं मतलब है, वो दिन समय से आया। समय से आ जाब कहा हो, पहले से आ जाए। मान ला अपन अच्छा कच्चा खात रहबे, फिर मान ला बन जाए तो खाबे। चला ठीक है। नहीं वो मुखिया जी, कच्चा काहे खाबे तू? एक नंबर यार, अब का करी यार? अरे यार, बुढ़ाई दे बार पाक गा बेटवा। नहीं, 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 लहाए रहा एकदम ऐसे। बार और समय चला आया, ठीक है। चला ठीक है, यार, जोरे जोरे करे तहीं के संझवा की आग कम चितवा था। स्कूली के पिछवारे। हाँ, हाँ। और तोहार व्यवस्था का करबे? खम्भा पीबे कि देसी कि बियर? आठ नौ ठी खम्भा ले ले, हाँ। हाँ, ओकर पेमेंटवा करबे ना? अरे सब होइ जाई यार, तू सब जने काहे बरे यहाँ यार? तू सब जने प्रधानी जिताए हाथ काहे बरे यहाँ? तब ठीक है। जा, जा भैया, जा। गजब आइ गएन, आज चूतिया बनाइ गएन इन्हन हमका। 500 से तो आपन जीव छोड़ाए। अब जो ओका मुरिया मुरिया देहे बाटे, अब ओमा से एक्को रुपया ना निकारब। अब इनके सारे का बल में खाब, हम तो खाबे करब, पूरे घर का लइ जावे। 500 रुपया देहे सारे, 2000 का राशन खाब, एक खम्मा पी डाउब सारे का। आज बड़े माल नए साल की पार्टी होए, मजा आई। मुर्गा, बकरा, दारू, अंडा, बियर, विस्की सब कुछ रहे। हाँ, जब केहू आए वही नहीं है, घर रहे वहीं सबके वही है तो अपन बनाई है। हमार जवन काम आ हम कई दे ही। कसो विकास? कसो कमलेश भैया? जय राम। अरे यार, अपन सबको जिम्मेदारी पूरी कइ दीन यार। या देखा, विनीतो भैया आ गए। विनीतो बल्कि लेके आ गए। आपन सब एक बर्तन वाली व्यवस्था पूरी होइ गया है। अरे यार, देखा कल्लू को भैया आ गए यार। चूल्हा उल्हा बनाए बनाए दी। हाँ, हाँ। हाँ, चूल्हा उल्हा बनाओ। बनाए बनाए देत हैं। हाँ। चलो ठीक है। चूल्हा उल्हा बनावा जाए यार। भैया, हाँ। चूल्हा तो बनाए देत ही, हाँ। बनाए के बाद जाते माल लाओ, माल लाई, ओकरे बाद तू सब ही है चाउर और जौन दुनिया भरे का। ठीक, ठीक, ठीक। हियाँ के व्यवस्था हम सबके करते ही, जा लेके आओ, जल्दी जा। जा, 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 जा। शुभ काम में देरी करता है पागल। जा, जा। जा, हियाँ के व्यवस्था हम करते ही। अरे यार बतावा, इतना जिम्मेदार लड़किया चूतिया बनाता, हम पानी वानी भर लेते हैं तब भी। भर ले, भर ले, भर ले। चला फिर व्यवस्था व्यवस्था देखा जाए। मुखिया कह रहे ना आवे कि यार नहीं आए। आज तो गए मुखिया। और भैया विकास। हाँ मुखिया। ले, हम जो कहे रहे सारा सामान एमन, एमन बोतल है। अरे सब कुछ है, सब कुछ है। मुर्गा सब कुछ है, देखा, देखा, देखा। 3 किलो बकरा मीट है। हाँ। आठ ही बोतल लइ आए हैं। बस मुखिया, बस मुखिया लहाए ना। अब ई सब एका बनावा। हाँ। आज सबेरे से हम कुछ खाए ना आइए है। काहे बरे? अरे पार्टिया जो कहे रहा, हम कहे अब खाते कहारे चपहाड़ा। नहीं, बढ़िया करे, बहुत बढ़िया करे, नीक काम करे मुखिया। तोरे जैसे मुखिया भगवान सबके गाँव दे। जानता हो मामा? हाँ। मुखिया जौन देहन देबे भएन। ओसी ज्यादा और पूरे गाँव में चंदा मांगा गवा, ओसी ज्यादा वह कलुआ देहेस। कलुआ यार, ई मेहरारू 100 रुपया छीन लेहेस, हाँ, हाँ। लेकिन जौन है 1000 रुपया देहेस। अच्छा। एक नंबर के काम करे है कलुआ। अरे तो हाय सबसे जो है यार, एका ले ले चला जा, जाए बताते हमरे मारता हमरे मन से एकदम नाश के घर महारानी गाड़ू हरेन। के के दुलहिन है भैया ई? नहीं जानता का? भाई बताई तो कब? के के दुलहिन आई? ई कलुआ के मेहरारू बा। अरे तो भैया, एका काहे बहार बहार दे दिया? सबेरे से कुछ खाए नहीं, गाँड़ तो जर जाती है, हम आए ऐसे नहीं। महारानी गाड़ा ज्यादा। अरे, अरे देख, देखे, देखे। अरे मुखिया थामा। अरे, आवा तू। अरे तो भैया, अरे राम रे, के के पतो आ यार, यार के के पतो आटा यार भैया, अरे राम रे, बुढ़ाई रे, हम और नहीं छोड़त यहाँ, अरे भैया गाँव मुखिया है हम। अरे, के के पतो आई? अरे, मेहरारू है, मनसेधू है, अब तिया के शर्म, शर्म नहीं है तोरे। अरे राम रे। नदिया काटे ई बौरा। अरे माई रे। ई बौरा नहीं, अब राम रे, तो मारे से यार, हमार गोड़ टूट गया, बुढ़ाई दाम यार। अरे राम रे, के के पतो आटा यार ई। हमरे ए भाई। ऐसे यार, काहे काम करे है यार? अरे राम रे। ई कलुआ के मेहर या कि माई या? अरे राम रे। हमकर मारे तोड़ी डाए से यार। दीदा के बड़ी चौकी है। अरे राम रे। हमकर मारे तोड़ी डाए थी, के के माई आई? अरे राम रे। अरे राम रे। अरे। तो यार मारे पछवाड़ा लाल कइ देहे बे यार, तोरे सबसे कहे पे आए यार, रात पेट धोए के आ रहा तू मुखिया। अरे राम रे। पेट धोए के आ रहा। अरे भाई, चला जो, भाग ले भाई। पेट धोए के आ रहा। अरे राम रे, ई तो पछवाड़ा लाल कइ देहे हमार भाई। भागा नहीं तो फोरी अरे राम रे, अरे राम रे। एकर में हट जा यार। महारानी गढ़ और माता हमरे मन एकदम नाश तक धरे कहाँ। एको केहू के न देब, धरत जाए आपन आपन।